ठीक है, जितना महुआ है ना, कुल बेचा, मतलब कुल भी ना बेच दे ले जाइके। ठीक। और जौन लेके शॉपिंग वॉपिंग अपन ले ले। ठीक बा, ठीक बा। हाँ। अच्छा, एक बात बतावा। हाँ। रतिया जब तोहरे लगा फोन लगाउब, हाँ। तो तोहार फोनवा बिजी तो नहीं आए? अब बिजी ना है, ठीक है, तू हमेशा फोन करा। अजी इनका देखा सारे के, दुनिया मनई रजाई चदरा ओढ़ के सोवत है, ए ससुर पागल बाटेन, बोरा बोरी ओढ़ के सोवत बाटेन। ए रे, उठ, उठ सारे, उठ। ई कौन हालत बनाए बाटे रे, हाँ? अब बोरिये पहिन सोवत बाटे। अरे बाबू, तू पगलेट हा का, का जगा दिया? ए, सोए सारे केवल खटिये तोरबा जा महुआ बिने यहाँ। गाँव के लड़के सारे कुल महुआ बिन के लइ चला जात बाटेन। हर दाईं रहा, पूरा महुआ 1 लाख के बेचत रहे, लेकिन जब से हम बुढ़ाई के बाटी, जाए नाहीं पावत बाटी पेड़ के नीचे, महुआ 50,000 बिचत बाटे। अब की तो लागत बा 25,000 के ना बिचाए सारे। एक आइडिया बा, 5 लाख के बेच देबा तू। हाँ, बताओ कौन आइडिया है? सारा पेड़ कटवा के पेड़े बेच दे। ए, तब तो सर एको रुपया न मिले, पूरा हमार जिंदगी नाश हो जाए। जान ले, आपन पूरा जिंदगी वही महुआ के नाते चलत बाटे। और जौन ई बोरी बोरा ओढ़े ना, एकर फायदा तोका नाहीं पता बा। एकर कौन फायदा रे? जवन हम चदरा और रजाई ओढ़ी थे ना, ओमन मच्छर लागत है ना, एका ओढ़ लेते ओमन मच्छर नाहीं काटते हैं ना। तो जवन चदरा और रजाई खरीद के आए, वो कहाँ जाए? ओका राजू वैसे धई दे है। देख, हमसे फालतू बकवास ना कर, उठ जा, महुआ बिनित बता दीजिए। तोरे घर में ना पंखा बा ना, तोरे यहाँ जौन है मच्छर के दवाई बा, मच्छर सारे इतना लागत है, तो का करी, ये बोरिया ओढ़ लेत है। ते एक काम करना, अबकी महुआ कहते से बिन, हाँ। तो तोहे भी ना हम एक मच्छरदानी दिवाई देबे। मच्छरदानी ना चाहिए हमका। तब का चाहिए? हमका एसी और पंखा चाहिए। एसी पंखा सारे तहार बाप ना देखे बाटे, तू देखबे एसी पंखा? हाँ, तो हमार बाप ना देखे ना, लेकिन हम देखब। ना देख पे सारे एसी सोबे तो। हाँ, तो हम सोब। सोबे सारे, उठ, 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 जा सारे महुआ बिने जा। राजू बाबू, सड़ा महुआ के लिए ना से परेशान है, गाँव के लड़के जो है, कुल गरीब है, उन्होंने बिने दे। सड़ा महुआ, हाँ। सारे हम खुदे गरीब है, वही महुआ से तोहे कपड़ा लत्ता कुल देवाई थे। कपड़ा लत्ता देवाई थे, पहले आपन कपड़ा लत्ता ले, ठीक बा? एक साल से यही पहिनत बाटी, अबकी महुआ बेचब, तब नया लेबै, जा, उठ। इनका ससुर पता ना है ये महुआ कितनी बड़ी कीमत है, महुआ के दारू बनत है, कितना मनई पी पी ओका मर जात है। तू वो चाहता का? हाँ, और का? उठ, उठ, जा, जा। महुआ कीमत हमें कुल पता, ठीक, तोहका नाहीं पता बा। जौन है इतना मार बढ़िया नींद है, नींद कीमत तोहका पता बा? हाँ, पता, सारे नींद मनई मर जात है ना, और का? नींद मनई मर जात है ना। साला पूरा कभो नींद हमार नाहीं पूरा होत। जब भी होए, आई 4 बजे, 5 बजे, 7 बजे जगा देबा। अभियांस तू राती के 2 बजे उठ जावा, महुआ के पेड़ के लगे रखउबा। एकदम पगलेट हा का राजू, महुआ 5 बजे सुबह से चुए शुरू करत है। ए, सुबह से ना चुअत, हमार महुआ राते से चुअत है। और जब तक तू बकवास करत बाटे सारे ना, गाँव लड़के आए के कुल चोरा के ले चला जाई महुआ। चोरा के ले चला जाई। एक काम करा ना। हाँ। खूब बड़ी के ना 100 मीटर के पन्नी ले ले, पन्नी में पेड़ों में से बनवाई दे, फिर तोका बिने जरूरत पड़बे नहीं करे, कुल महुआ में अटका रहे, उठा के ले चला आया। बहुत बढ़िया दिमाग बताया गदहा सारे नहीं ते। हाँ। तू जा ताक पीटी तो हम। तू ना बिन पौता, हमें अकेले बिने जाई। हाँ, बुढ़ाई बाटी, निहुरित ना हड्डियाँ परपराए लागत है। टेंशन नहीं ले, अबकी बार ना तू बिल्डिंग बनवा लेबा, इतना महुआ हम बिन देब। हाँ, हाँ, शाबाश, शाबाश, हाँ। जा। सारे नहीं ते पूरा बोरिये मारत हन, हमार नाश कर देत हन। बहुत चालाक लड़की बाटे। पातर के जितना ही बना, उतना ही चालाक बिया। औरत उधर खींचत और मजे जगह बा। सुना, लाइन के पार ना कुआड़ महुआ बिनई आऊ जिन, हमसे बुरा के होए ना, पहिले बताई देतई। उही कहती अपन बिनु जितना बिन पाऊ। हाँ, तो तू इधर जिन आऊ ना, तहार टांग उंग हम तोड़ देब, समझू? आ, तो हम का करे ओहरे आऊ? तू जिन आऊ ना। हाँ, तो ठीक बाटे, चल अपने ओरी तू बिना, अपने ओरी हम बिन। तोहका तो हम ना लियाए के पछतात हई, ऐसी अच्छा हम अकेला आई होइत ना, कुल के कुल महुआ हमार होइ जाते और बेच के एकदम राजा होइ जाइत राजा। हाँ, तो आज बोला आए हो समझू, रोज अपने अकेले चली आओ तू 4 बजे उठ के। हाँ, ठीक बा, बिना दिमाग ना करा खराब, जानू। हाँ, ठीक बा, बिना कही। कहाँ हमरा के हम चली आओ? ये सही हो जाबू। अरे, उ पहिया ना देखा है। अपने के बिना ना, अपने हिस्सा में तो तोरे हिस्सा में नहीं आवत ही। चला ठीक बा, बिना। चुरैलियो नहीं तो। कबाहत त करबे करब। एक त सबेरे सबेरे कैसे महुआ मिला बा बिने खातिर। हे, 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 हे। करे। खड़ा हो। ए, एको खड़ा उठाया जी। काहे? ए, भाग। तोहन का कर महुआ बिने भाग, भाग। अच्छा हे दीदी, काहे भगावत हो? अपनो से पेड़ो न, अपनो से आई चोरी से बिने, इन्हन बिने दा। अरे, इन्हन नान नान लड़कियां हैं, जल्दी जल्दी सेराई जाए, कुल बिन लही। हम सब काऊ पाऊ बाबा जी के ठुल्लू। जवन तुसे बिना ना, हम कसक दे दी। हाँ, पागल है, दे दे। एहन कजनी कहाँ से आई गए? कुल लड़कियन बिने बरे महुआ, हम सब सोचे रहे आराम से कुल अकेला ही बटोर लेबई। तू से उधर जा, बिना उधर मत बा। नहीं, उधर, उधर, उधर बिना, उधर। नहीं, उधर जा। हे, हे लड़का, उधर जा। हे, इधर का करे भेजे रे? हाँ, तो हमरे हिस्सा में का करे बिनी? भाई, मार देब ना एक दिन इस। नहीं रे, का हुआ, का हुआ? तो हमरे के का करे भेजे रे? तो हमरे का करे बिन दबा? हाँ, तोरम बिने ना, हमरे को आ जाए। नहीं, हमरा का कर बिने? हे, हे, चल, ए, आले समझ, हट, हट। दे, दे, दे। महुआ कुल कचन ना आवत यार, अड़ाओ। हाँ, तो जबरदस्ती आए ना, काहे हमरे भेजत हो? हाँ, अब चल उधर बिन, हट, हट, बिन हो रे। अरे! दे, देख ले, समझाई ला। बिनाई दे ना, बिन ला, बिन ला, बिन ला, बिन ला। जितना बिन पावा, बिन ला। बहुत तेज यहाँ। बिनाई ना दे तू का, कुल महुआ नाश करवावत यहाँ। कुल महुआ नाश करवावत यहाँ। ना अपना बिनत यहाँ, ना दूसरे के बिनाई देत यहाँ है। जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, हाय रे गरमी छोड़ाई देला। ए, ए, भथौड़े से मुँह लेके हमरे आगे कुल महुआ बिन लेतिया, हम तोहर का हियाँ मुँह देखै आई बाटी का? हम तार मुँह देखै आई है? हाँ, तो फिर कदी का करे बिनता रे? हाँ, कदी बिन ना? बिना, बिना। ओ कदी बिन ना, कुल तसला कुल महुआ छोड़ लेब हम। तू ही ना मानबू। दे, दे, दे। अरे? ला। तुम्हार महुआ फेंक दे। हाँ, फेंक दे। कुकुरिया उड़ा दे मार डलिया। महुआ बिने में खूब मजा आवत होए ना? हाँ भैया। खूब सैगर चुआ है ना? अरे। चोरी से बिनत हऊ महुआ, आज तो चोर पकड़ान बा। का? आज चोर पकड़ा गया, रोज रोज जौन आए ना, बिन के पार हो जात रहत गऊ, आज पकड़ी गई जात गऊ। समझ गए, समझ गए, मतलब तू चोरी करे, बिट्टी एक डलिया नक दे दे। हम चोर न होई, ठीक बा, हम ही मालिक। हाँ? हाँ, हाँ, ई पेड़वा हमार है, जौन देखात बा ना, ई 12 पेड़ ना, ई हमरा ही है। तुम्हारे? हाँ। अरे भैया, जानता, हाँ। बहुत गरीब आदमी है, हमरे बाबू के मन रहन गुलगुला खाए के, हमरे बाबू ना अंतिम सांस लेत रहन, त हम कहे, "जाई बिन के लियाई, बाबू खियाई देई अपने।" तू गरीब हो, त काम करोड़पति है, हम यहाँ गरीब है। अरे, अरे, तू सब तो महुआ बेच बेच के जो ना राजा आदमी बन जात होगा ना। अरे, तो जब महुआ हम पाउब तब बेचब ना, हियाँ आज साला हियाँ क महुआ रहबे नहीं करत, महुआ जे चोरी से बिनत है ना, उ बेच के राजा होत है। तू इनसे का चोरी से बिनत हो? ये तो का हो, तखनी के बुलावत, हम जा देखे आवा। हाँ, तो हम तोहका देखब, ठीक बा, चोट्टिन नहीं ते। ए, तोहर चोट्टिन माई बहन हो, समझे? तो चोट्टिन न हो? नहीं। चोट्टिन न हो? नहीं। तो का ई सामने बिनतहू, का चोरिन से बिनतहू? अरे, हम का बिनतई? देखा, देखा, हमरे हाथ में कुछ लाग बा। ई का बा, करिए, करिए लगा बा? हैं? करिए, करिए। अब हैं? का रे? कहाँ दीदी, दीदी करता, जो तुमरे घरे का चोट्टिन हो। 4 बजे रात उठा के रोजे लियाओ। अच्छा, मेलक माई बड़की बनी हो, हम कल ये चली आई हो, आज पकड़ा गई है, बड़की बनी यही में। पहले बात सुन ला हमार, लड़ाई झगड़ा जिन करा, चला हमरे घरे, हमरे बाबू ने दारू पिए हैं, दारू पी के ना पेड़े में बांध के उल्टा लटका के रस्सी से तोके सग मारी है। नहीं, नहीं, हम तोरे घरे ना जाब। गोड़े गिरे दादी, हम का ले जाए ना, इनके ले जाओ, हम का जबरदस्ती ले आए रहे। तोका ना ले जाई? नहीं। इनका ले जाई? हाँ। इनका छोड़ के ना, तोका पहले ले चलब। ए भैया, तू अपने घरे लिए आई जिन जा, तोहार बाबू बहुत खतरनाक है, अगर पकड़ लेना तो हमरे सके बहुत कुटही और घरे ले जाई, ओरहन दई देही। तुहिन से हमार महुआ चोर हऊ, डेली तुहिन से बिने तू, ठीक बा? डेली ना बिनी, जाने नहीं, आज अकेला उबे की है, वो हमें पकड़ ले बाटन बड़का आई है। गंगा उठवाइल, हम एको दिन महुआ नहीं तोहार चोराई, आज पहली बार आई, ये कुकुरिया कहे पे। जब चोर पकड़े जात है ना, चोर यही कहते हम पहली बार आ जाई। अरे हे, लड़ाई जिन करे। नहीं, नहीं, ये हमका रोज लिया आवत है, बेमान से मिलने के हम ना चोर। कहू रे, कहू रे, कहू रे, कहू रे। रुक जा, हे, हे। साला का होत है, इन्हें पकड़ी जात गऊ चोरी करत के, तब जो ना मस्ती सूझत बा। देखा ता तार महुआ कैसे नाश कर दिया। महुआ कचरता हूँ ना, अबे कुल भरवा ले, ठीक बा? चला घरे, चला मेरे घरे। भैया, तोर घरे ना जाओ, भाई, तोर घर, तोर गोड़े गिर लेते, भैया, हम ना जाओ, भैया, ना जाओ। रुक जा, रुक जा, हमरे घर ना जाबू ना? नहीं। ना। थाना में चलबू? चला, पुलिस, पुलिस चला जा। नहीं भैया, नहीं। देखा, हमको घर जाए। दुई में एक जगह चले के है, ये थाना चला पुलिस के लगे, या चला हमरे घरे। नहीं। पुलिस के लगे काऊ चलबे लइके? तू सब चोर हो, चोरी कियो तो ओकर सजा मिले। अरे भैया, चोर है तो एक दिन तो चोरी करे, को रोज रोज करे आवत है? जब चोर पकड़ा जात है ना, उ कहत, "भैया, हम पहली बार आए रहे, हम आज ही आए रहे, हम चोरी ना के है।" अरे हे, हे, तो सी कहत है ना, गंगा उठवाइला कि तो इनका किरिया खवाइला, हम एक दिन आई ही। देखा, हम गंगा जमुना ना उठवाब, ठीक है? तू सब चोर हो, तो से हम पकड़े ही, चल हमारे घरे। इनकर किरिया हम खाए, कहत है, हम पहली बार, पहली बार आई ही। चली। नहीं भैया जी, लिया चला। तू जौन कहब ना, हम तौन कह देब। तू बताओ, काऊ कहा था, हम तोहर हर काम करे के लिए तैयार है, लेकिन अपने बाबू के लगे जिन लिया। हम जौन कहब करबू? हाँ, करब। यार आवा। आवा। हम जौन कहब तौन करबू? हाँ भैया, तू जौन कहब हम तौन करे के लिए तैयार है, तू बोला बस। पक्का सोच ले, एक बार नहीं बाद में पछताबू। नहीं भैया, देखा तू जौन कहब हम तोहर सब बात माने के लिए तैयार है, लेकिन हमका अपने बाबू के लगे जिन लियाई चला, नाहीं तो हमार जौन है गाँव में देश में बड़ी बदनामी होए, हमरे माई बाप के बदनामी होए, हमारे थाना पुलिस होए, फिर हमें जौन है चोर साबित कर देई, हमार का इज्जत रह जाए। तो चोर हबे, कोई चोरी करत ना डरानू, अब इज्जत के डरात हूँ। भैया, इज्जत तो बहुत बड़ा चीज होत है ना, इज्जत के लिए इंसान कुछ भी कह सकत है। देखा, हम बताई बात सफा, ठीक बा? हाँ। पहली बात हमका भैया जिन बोला, तब? हमका सैया बोला, ठीक है? और दूसरी बात, तू आपन नंबर हमका दा, हम तोसी बतलाब, तोसी जौन है हम प्यार करब, ठीक है? तब तू चाहे जितना महुआ बिने, चाहे कुल बिन ले जा, चाहे हमार पेड़वा काट ले जा, हम ना बोलब। बस इतनी छोटी सी बात? हाँ। तू मोबाइल लिया। हाँ, मोबाइल देते हैं। हाँ, भागो जिन, ना गोली मार देब, ठीक बा? भागब ना। हाँ। रुको, हम अपन नंबर डायल करते हैं। हाँ। ई ला, हमार नंबर। हाँ। और जानता है, हाँ। तू हमसे दिन रात जितना मन चाहा, हाँ। उतना जौन है बतिया। हाँ। देखा है पहली बार साजन के आँखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। जानता है, तोहें देखते ही मन ना हमहू के प्यार होइ गवा। सही में? हाँ। इतना जल्दी प्यार हो जात है? हाँ, इतना जल्दी प्यार होइ जात है और इतना गहरा प्यार होइ गया है ना। ज्यादा हो गया ना प्यार? हाँ। एक काम करा, जब प्यार होइन के नंबर देन देउ, कुल ही महुआ बिन ला, चला ना हम बिनवावत है, आवा। आवा, हाँ, बिने, बिने। एक? तोहार हेल्प कर दे, एक मार के भगाई दे। एक भगाई दे? हाँ। हे, चल भाग। हम जाबे न करबा, बस बताई दे पक्का। अच्छा, बिने, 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 बिने दे। बिने ना, बताई दे। जानता हूँ, अब रोज जानता हूँ 5 बजे आ जाया करा। ठीक है, ओकर बाद हम आ जाब घरे से, तोहार हेल्प करवा ले, महुआ महू बिनवा देब। ठीक है? ठीक बा। केतना महुआ ले लेती है, ज्यादा चालाकी करता हूँ का? देख ला, देख ला, अगर बेईमानी करबू जाके घर बाबू बताई देब। हे, हे, देखा तोका तक हम कुछ बोलते ना यही ने। हाँ। हाँ, तो अब भी है चुपचाप। हाँ, तो हमरा बिनवाओ, काहे को नहीं बिनवाओ तो, हाँ? हाँ, तो एनसे जौन है प्यार भवा। ठीक बा? तो जाए के अब तोहरे बाबू से बता दे, बड़का प्यार कर दे। ई कहत बिना कि हमहू से प्यार कइल्या। बहुत मार मारब समझ झमेला। तू ये कहते ही बाटू कि वो तोहू से प्यार कइले जानू। जानता हूँ। पहले हमार बात सुना। हाँ। तू जानता हूँ रोज सवेरे आ जाया करा, कुल महुआ बिन ला, चाहे पेड़ काट ले जाए। हे लड़की हे, अब एक रापटा मार दे, भाग। बदतमीज। आगे महुआ बिन लेती है कुल बिलार से, भाई एक रपोटा मार देब ना, नाच के गिर जाबू। हाँ, तो चाह रहे वही ना बिना। हाँ, तो अपने कहीं बिन ना रे। तोका महुआ ना मिलत बिने के रे, मार भगाई। तो जाई तोरे बाबू के लगे बताई। चुप रहो, ठीक बा, इनकर मारी ना, ताहू हम बिने देता ही। हाँ, तो जाई कबे तोरे बाबू के बताई दे, बड़का अंग्रेजी जिन छाटा। ई पेड़वा में बांध के मारब। तोहे मार के भगाई दे, ला रहन दूर रपोटा। जानता है स्वामी? हाँ। अब तोहका हम ना स्वामी कहब। हाँ। काहे कि अच्छा एक बात बतावा, हाँ। का तू हमसे प्यार करत करत बियाह कइ लेबा एक दिन? अरे तू टेंशन जिन ले जानता हूँ, महुआ बिन के ले जा बेचा, चाहे जींस पैंट ला, चाहे टॉप ला, चाहे ओकरे बाद मेकअप के सामान ला, जवन मन कहे तवन ला, ई महुआ आपन समझा, ठीक है? आपन तो समझते ही। हाँ। जानत हा, हाँ। हमरे पापा बहुत गरीब बाटेन, हाँ। और जौन बाटे हमरे पास कपड़ा ना, हमरे मौसी के लड़किया के बियाह पड़ा बा, हाँ। वही सोचत ही महुआ बेच बेच के ना, जौन है एक ही लहंगा बढ़िया खरीद ले। बाबू हमरे हर साल ना 50,000 के महुआ बेचत हैं, 50,000 के। अगर चोरन के हम रखाए ले ने, तो 1 लाख के बेचें, ठीक है? जितना महुआ है ना, कुल बेचा, मतलब कुल भी ने बेच दे ले जाए के। ठीक। और जौन लेके शॉपिंग वॉपिंग अपन ले ले। ठीक बा, ठीक बा। हाँ। अच्छा, एक बात बतावा। हाँ। रतिया के जब तोहरे लगा फोन लगाउब, हाँ। तो तोहार फोनवा बिजी तो नहीं आए? अब बिजी ना आए, ठीक बा, तू हमेशा फोन करा। हमेशा बतियाब ना तोसे? हाँ। चला, ठीक बाटे। अच्छा, हमें प्यार के इजहार नाहीं करा, I love you नाहीं बोल्या? I love you. I love you too. ई महुआ तोरे नाम कइ दी? एक काम करा, जानता हूँ, हाँ। हम जाते घरे, हाँ। तू सब बिन के ना चली जाओ। चला, ठीक बा। जाई? लेकिन रात की कॉल करे जरूर, हम इंतजार करब। और जल्दी से चली जाओ ना, हमारे बाबू घर आ जाइए ना, हाँ। फिर बांध के मारिए। तो कैसे मरही? तो तुम ना मना कइ पाबू उनका? हाँ, तो हम जाते बाबू ना कहिए, महुआ का बा, महुआ का ना ले आए, उनका कुछ ना कुछ बहाना बतावे के पड़े ना। तू एक काम बोल देहा ना अपने बाबू के, हाँ। कह देहा कि बाबू हो, अबे महुआ कम चुआ बाटे, जहाँ 11 बजे ना तहाँ भदराई चुई जाए, हम सब 11 बजे से पहले पहले हियाँ फुर्र होई जाए। चला ठीक, जाते हैं। हाँ, जा। बाय। Bye, bye. देखो, देखो, ज्यादा झमेला माई जिन बना करा, हमेशा बता देते, समझो, ले जाके बहन का फंसाई दे तू ही। कुकुरिया लाइन फिक्स होई गई, और का चाहे सोचा, अपना सब जने के ना फिर ये महुआ बिने कह दे, इतना फ्री महुआ केउ बिनवाए, और कितना मोट मोट गदरान आहे महुआ देखत हूँ। बिहान से ना 4 बजे रात का आए होई। हाँ, और का? और बिहान से ना टार्च लेके आओ, 4 बजे रात बटोर ले जा महुआ के, पता न चले। मतलब तू अकेला हबो? मतलब तू के लिए आई के आओ। हाँ, तो बेईमानी जिन करा और जानता हो, हमरे उनकर प्यार के कहानी शुरू होई गवा। हाँ, शुरू होई गवा। जाए तोरे माई के बताई देब ना, बड़का छुलू कइ लेबू। हाँ, चुप ना तो बिना। अबकी महुआ बेच के अपने घरे में कूलर, पंखा, एसी लगवाउब और बढ़िया सब लेबै। और एक भैंस खरीदब, मुर्रा उहाउ, ओकर दूध घलर घलर गारब और खूब पीबे और डेयरी बेचब, अपन बॉडी बनउबे। यही नाते अपने बेटवा के हम भेज दिन बाटी सुबेरन महुआ रखावे, जने गाँव कौनो चोर सारे लड़के एक महुआ हमार चोरी कइ के न ले जाए और हमार जितना सपना देखे, पूरा सपना पूरा हो जाए। महुआ बेच के हम राजा बन जाए, राजा, और लाखों रुपये कमाबे। गाँव का बड़ा के सारे रोवत है रे, केस भोंग गावत है? के भोंगा गावता सारे, बतउबा? बाबू, का बताई, महुआ रखावे गया हुआँ पेड़े तरे, एक्को महुआ हइये नाहीं है। एक्को महुआ नाहीं बाटे? महुआ के बात करता हूँ, पतिये तक नाहीं बे। और जा, दोपहर ले सोवा रजाई तान के सारे, तब महुआ बचे। ससुर की नाती नहीं के, रात दिन सोइहीं, जब महुआ रखावे के जइहीं नींद में, न कुल मिली बीन लेके जइहीं। हमका का पता चोर सारे रतिये बीन ले जइहें। तोहे तो कुछ नाहीं पता रहत, बस तोहे सोवे के बाटे सारे। महुआ जैसे एक चुगत ना, गाँव के लड़के कुल आज चोरा के ले चले जाते हैं। एक काम कर, तैं जे सो, आज के बाद हम जाबे, वो 4 बजे से रखाउब महुआ। हम कहत ही पेड़वा कटाइ के बेच दे, न महुआ रहने सारे चोरइहें। तो हम जौन सपनवा देखे, उ कैसे पूरा होए, हाँ, अगर पेड़वा कटाइ के बेच दे भाई? एक एक पेड़ 10-10 हजार बिचइहें, जानते हैं, 12 पेड़ बा। हाँ, 12 पेड़ बा, 1,20,000 मिले। अगर उन्हन हर साल चोरइहीं, केतना मिले? 1 लाख, 2 लाख, 12 लाख रुपये होए। तब जा पर रखाओ, हमरे बस का ना बे। हम जाब 4 बजे से रखाउब, तैं घरे कुल काम करबे, सुन ले। ससुर ने तुझे, भाग, भाग। सारे नहीं ते। कितना सपना देखे रहे, लेकिन ये ससुर के मारे में पूरा सपना हमार माटी में मिलाइ देहेन। अब बाबू के तो बहकाइ दे, अब फर्स्ट क्लास चलत ही, फोन लगा के बतियाब। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा व्यस्त है। करें या कुछ समय पश्चात प्रयास करें। The person you have called is हमसे कह रहे हैं, चाहे जब फोन लगाबो, दिन रात 24 घंटा बतियाब। पता न कहाँ बिजी बाटिन। हमका लागत चूतिया बना देस, महुआ जवन आए फ्री में बीन के लेके चली गई। हाँ, दूसरे लड़के से लागत बतियात है। अगर फोन ना उठाइन, बात ना भई, इनका हम भियान महुआ बिने आइन न, बान्ह के मारब, बान्ह के। इनका हम महुआ बिनवाए चोरी से। हाँ, लगा बा, लगा बा, लगा बा। जल्दी उठावा, रानी कहाँ बाटू, जल्दी उठाइ ल्या। उठावा रानी। के नया नंबर से फोन करत है? हेलो। हेलो। हाँ, के बोलत हा भैया? कहाँ से बोलत हा? कहाँ, तोहार फोनवा बिजी रहा है? तू के बोलत हा, पहिले बतउबा, तब तो बताई तोहइ, हम ऐसे कैसे बताइ दी हमार फोन कहाँ बिजी रहन? अरे, सवेरवा जौन महुआ बिने आए रहो, जौन नंबरवा दे रहू। अच्छा, तू बोलत हा? हाँ, कहाँ बिजी रहो, बतावा। अपने मौसी से बतियात रहे। चला ठीक है रानी, जल्दी से जानता हूँ, पिछवाड़ा झाले मिले आवा, बड़ा मिले के मन कहता है, I love you. I love you ना, फाइ लव you, समझे? और केस पिछवाड़े वाले झाली में तोसे मिले बरे आई? हम तोसे प्यार मोहब्बत नाहीं करे, जौन तोसे मिले बरे आउब, समझे कि नाहीं? मतलब हमका चूतिया बनाए हो? और नाहीं त का, देखा, हमें बरे तोसे प्यार मोहब्बत के नाटक करे ना, ताकि तू गाँव में केहू से ना कहि सका, फलानो के बिटिया चोट्टिन है, हमार चोरी चोरी महुआ आइके बिनत है, जाना कि नाहीं? मतलब हमका पागल बनाए देहु? पागल तू रहबे किहा, तोहे पागल बनाउब का करई हम? चला ठीक है, अगर आज के बाद महुआ बिने आई हो ना, मार के तोहार हाथ गोड़ तोड़ देब और बांध के उल्टा लटकाए देब। अरे जब तू जान पउबा महुआ बिने कै बजे आवत है, तब ना बांध के लटकाए देबा। तू कब अबू, चाहे जब अबू ना, मुँह बैठे रहब। अच्छा, जौन उखाड़े के होए उखाड़ लिहा, और नंबर तोर ब्लॉक करत ही, डिलीट करत ही, दोबारा ना हमरे लगे फोन करे ना, चप्पल कई मारब, बताई देत ही। अगर हमरे पेड़े तरे दिखाई जाओ ना, तो तोका हम बताउब के मारे। चल ठीक बा रे, देखाबे न करब, समझे? चोरी ना एक दिन किया जाथे, रोज रोज ना, अलग अलग गाँव चोरी किया जाथे। तो तोरे खियाँ आज बिनै आए, कल कहूँ और बिनै जाब। कबहूँ अबू चाहे जब अबू, जौन दिन पकड़ाबू, ओइन दिन तोहार नानी माई याद कराउब हम। हाँ, तो हम तोहरो नानी माई याद करा देबे, जनते ना कितनी खतरनाक लड़की यही हम। अब फालतू बात जिन कर, पे मोबाइल में आप घुस के मारब। हे, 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 ज्यादा बोलबे ना रे, अबहीं हुईं आउ तो लथार लथार मारब कुकुरा। फालतू बदतमीज नहीं ते, हमार जो है महुआ बिन के ले गए, कहीं बतिया तोसे प्यार होइ बा, हमका चूतिया बना देस। हाँ, ऐसे प्यार होइ जाए एक दिन में केहू से? केहू के लगे जा बैठा बोला बतिया तुरंते प्यार होइ गया ना, प्यार तो जैसे समझत हा दाल भात या का चापी लेई। दाल भात ना, पनीर पूड़ी, ठीक है, तोरे घरे अब हम आवत ही, तब तोका हम बताई थे। हमरे घरे का करी अउबे रे? तोरे घरे आवत ही ना, जौन महुआ चोरा के ले गई हो। हमरे घरे आया जिन, बता देत, हम सब हइयो नहीं, मौसी खियाँ आई गे। तो आवत ही। आया जिन, रख कुकुरे, रख, मेरा नंबर ब्लॉक कर देता ही जल्दी से। हमरे घरे आवत ही तो भगौती गाड़ू, इनसे रच के देर मिले काव चली गए, महुआ बिने बरे बहकावत रहे, तो सोचेन प्यार मोहब्बत आई। अब कहत आहे झाली मा आवा मिले बरे, हमें कौनो बेवकूफ समझे, इतनी चालाक लड़की यही। हम तो कौनो और के नाई भए, न लड़किन मिले हमका, न महुए मिले।